भैया हो, एक हफ्ता होइ गया पढ़े नाहीं गएन है, हमरे घर आज केउ हइयो नाहीं है। अब जाई पढ़ी आई, नाहीं हमरे घर वाले कहिन ही, अगर आज ना जाबो तो हम घर में के निकाल देब। जाई थे दोपहर भर पढ़ी आई थे। जाई थे भैया, गोभियो के बुलाई लिया अब अपने दोस्तवा का, ना अकेले जब मजा नाहीं आई यार। गोभिया रे, गोभिया। हाँ। यहाँ आई। बेहरवा निकार, पढ़े चलबे? पढ़े हम ना जाब यार। ई का है? भाई, हमरे बहुत बुरा बुखार है दोस्तवा। अरे चल सारे, एक खुराक दवाई खाई ले, ठिकाई जाई। तो भैया तो ना है यार। ते नाहीं जाना थी? का है? आज चिरगना भौजी जात हिन पढ़ाई रे। हाँ, और चल। हम चलबे, रुक। हाँ, बेगिया लेके आ। आई। चल। चल। जल्दी जल्दी बाहर पढ़े है का? आज छुट्टी, हम ना जा पढ़े। काहे? ऐसे ना जाबे। जल्दी मिला आई है। जा जल्दी सारे, भाग। हम ना जाबे पढ़ाए। ते ना जाना थी, कल यहाँ हम ना गए ना पढ़ाए। हाँ। और आज स्कूल में लड्डू बटे। चल, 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 मुँह चल, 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 चल। तो जल्दी भागो। का रे मंगरुआ, घरा में चला है रे, हम पढ़े नहीं जाबे रे। भाग बे, हम अकेले जा रहे हैं तो हम कल ना तो हुक बुलाए ले चली। आ लड्डुया बट्टी? हाँ, खाली कहीं दियो झूठ है। ए, हैं? चला जी, आज चिरगन खतवा अतवा छुआ जी। हाँ, एक मारा तो तय गए ना बुलावे रे। ये तो मिर्चा हवा हुए रे। चल सर, चल, चल, हग्गा से ना आए बैठ के, चल पढ़ाए। हम पढ़े ना जाब। ये का है? आज बारात जाके हमें पच्चू बरउआ लगा। बारात जाए के? हाँ। कि अगर सदिया है? तू का तो दे ना दिन तो हम का करी? हम मैं नहीं दीन कि तू का नहीं दीन है? तू का नहीं दीन? बहाना आना नहीं चले, चलो, तुम पकड़ रे, पकड़। ई सारे कहाँ रहि गए? 10 बज गए, अभी एक्को मिला देखाए नाहीं पड़े। आ जावे सार तो मुर्गोए बनाइब सबका। चल ले मगरुआ, जल्दी जल्दी चल, 10 बज गए हैं। आओ सार लोग, 11 बजे पढ़े आओ थे, आओ तो बताई थे तोहरन का। रुको सार लोग, आ इतना देर में पढ़े आए रे? मलवा हमार रोग लीला करे, पढ़े नहीं जाओ। मलवा, मलवा सार, मुर्गा बन सारे। अब तय का सारे इतना देर में पढ़े आए रे? सर जी, आवत रहन रही है, मैं नाच हो रहा है, देख लागे ना। सार नाच दे, पढ़, बैठ सारे, बैठ। मुर्गा बन सारे। ते सारे का इतना देर में पढ़े आए रे? बप्पा हमार झाड़ा फिरे चला गए, तो तलवा मार के चला गए, तो बेगवा अंदर में धरा रहा। अरे, बहाना, बहाना मार के, मुर्गा बन सारे। अब ते सारे का इतना देर में पढ़े आए रे? मार मियानी फाट गए रहा। मियानी तो सार मिर्चा हो बहुत। मुर्गा बन सारे, मुर्गा बन। उठे ना सार आधा घंटा पहले। अब तोरे सार बेगिया कौन मेट्टा आ गए हो? पढ़े आए हो कि नौटंकी नाच दिखाए आए हो? सर जी, जल्दी उठाओ, गोड़वा पिराए लाग। हमरो सर जी गोड़वा पिराए, तो जल्दी उठाओ ही। अच्छा, खड़ा हो जाओ सारे हो। चिरगना भी ना आए आइंदे। सर जी, चिरगना भौजी कब आई हैं? तोहरे सार चिरगना का करबो? उ बेचारी अइबे करी, ओका खाना वाना बनावे के रहत, चाहे जब आवे। ए मंगरुआ, हैं? तो कारे लड्डू बटे आज। बस यार, ने हमार मना ना अकेले जाए, कहरा पढ़ाई ही मरत है, के झूठे लाग लाग ना। आओ चिरगना, आओ, आओ, जल्दी आओ। देखो चिरगनी आ गई, दिया। अरे। आओ, आओ, आओ। बगल ओत्ते हो रे, ओत्ते हो। बैठा, इत्ते बीच में बैठा, बैठा। सर जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठ जाओ चिरगना, बैठ जाओ। हाँ तो भैया, सबे अपान अपान नकल दिखाओ जल्दी से। सर जी, आज हम ना लिखे हैं। रुको सार, बताए तो दुकान होता है, सारे लिखे किनारे मंगरुआ। सर जी, लिखे रहा, लेकिन कला छापे हन बहुत नीक नीक। दिखाई? लाओ देखी तो। ई का छापे सारे? जलाइन में खाओ तोरे दोनों जन का बताए थे सार। अब तई सारे गोभिया लिखे कि ना रे? सर जी, चिरगना के बारी है ना, इनसे पूछे कि हमसे काहे पूछे थे? ए, चिरगना से का पूछी, उनके तमाम काम रहते हैं, ना लिखे हुए तब वो चल जाई। अब तू सार ज्यादा बोलो ना। सर जी, लिखे तो ना है, लेकिन एक ठो चित्र हम छापे हैं। लाओ देखी तो बेटा। लियो सर जी। ई के का छापे है रे? सर जी, चिरगना से हम बहुत प्यार करी थे ना, उन्हीं चित्रवा हम छापे रहे हैं। तू सार जाओ लाइन में खड़ा हो। तू उनसे सार मिर्चा हो का पूछी, तू सार वैसे हरामी हो, लिखे ना हो, भाग सार लाइन में तक खड़ा हो। सर जी, तुमने तो हमें उनका घमो में खड़ी आए हो, चिरगना भौजी रखो चक्कर नहीं कहा तो ना, हम तार मकसदवा जाइन था, रुका रहो, प्रिंसिपल से बताई था, रुका रहो। सरवा, हमसे ज्यादा कड़के बोलबो ना तो 3 बजे तक मुर्गा बनाए रह, अब ज्यादा बोलबो तो। अच्छा चिरगना, बताई दो लिखे हो कि ना, कब बना स्कूल परेशान है। नाहीं सर जी, नाहीं लिखे हैं, रोटी बनान दिया रही केरा। कौनो दिक्कत ना है चिरगना, बैठी रहो। का सार तो है। बैठो सारे, बैठो। बैठ सारे, बैठो। भाई, लेकर सारे इनके आवत ना है, खाली डेली पढ़ाई चला आवत। हाँ तो पप्पू, तुझसे सवाल पूछी तन, 73, 74, 75, 91 कितना होते, 1 सेकंड में बताओ। सर जी, नाहीं जानित है। चल सारे, मुर्गा बन। हाँ तो मंगरू, भारत के राजधानी कहाँ है? का है यार? सर जी, बलरामपुर, बलरामपुर। बलरामपुर? तो सारे जा मुर्गा बन। हाँ तो चिरकना, तू बताओ, दुई और दुई कितना हुअत है? कितना हुअत है, कितना हुअत है? सर जी, छह हुअत है। वाह चिरकना वाह। अरे थोड़ा बहुत गलती है, सही होइ जाई, चार रहा, छह कहि दियो है। हाँ तो गोभी, तू बताओ, चाँद पर पहले के गए रहा? के गए रहा, के गए रहा? सर जी, मंगरुआ के दादा गए रहे। मंगरुआ के दादा गए रहे? चल सारे, मुर्गा बन। हाँ तो मिर्चाय, तू बताओ, अपने देश के प्रधानमंत्री के है? सर जी, हम बताई, बवाली काका। बवाली काका? तहूँ सारे जा मुर्गा बन, त मिर्चावा सारे बहुत हरामी है। हेलो दोस्तों, आप लोग कैसे हैं? उम्मीद करता हूँ आप लोग ठीक होंगे। तो आप लोग बताइए कमेंट में वीडियो कैसा लगा, और आप लोग बताइए कमेंट में कि हम लोग इसका पार्ट 2 बनाएं या ना बनाएं। भैया, अगर वीडियो नीक लागी तो इतना तेज शेयर किहो, लाइक किहो, कमेंट किहो ना कि हमरे वायरल होइ जाई रातों रात। और मंगरू, तू कुछ बोलो। बोल दियो यार कुछ। वह बहुत बड़ा छिनरा है भैया, तो वीडियो में ऐसे कुछ है छिनरा, लेकिन दिखावा ना के। भैया, आज हम बना रहे हैं चिरगना भौजी। हाँ, तो ये नहीं रहे, पहचान ना पाए वो क्यों तो, लेकिन ये नहीं रहे। हाँ, रहन हम ही भैया। हाँ, तो अगर भैया वीडियो अच्छा लागो है तो कमेंट में बताओ कि पार्ट 2 बनाए कि ना बनाए। इनके नाम है गोभी, इनका नाम है मिर्चा है, हमारा नाम है चिंटू, इनका नाम है पिंटू, इनका नाम है मंगरू। जब जानत है सभे तो का है? नहीं, नहीं, गोभी और मिर्चा है, नहीं जानत। तो भैया बाय।